बाप रे बाप, अरे बाप रे बाप, रतिया भर उठ उठ जाए, बहरे जाए, अकचाइ गेन, एकदम से थाके गेन, गोड़वा हथवा घाराए लाग रे बाप, पेटवा तो गुड़ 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 बोलत है। ई दहिजरा क पूत बनवरिया लइ जाए कभी ना आए रहन, आ चुप्पे चोरी गइबो करेन जेसीबी से, तो दहिजरा क पूत हूँ बन्ने भर लड़िस रे दादा। लागत है ई दहिजरा क पूत बनवरिया हमार पनीरिया नजरियाइ दिहे रहा कि टोनाइ दिहिस रे बाप। एतना हालत खराब, अइसन कब्बो सोचे नाहीं रहेन रे दादा। अब का करी? ए ललकी, ए दखिनैया, कहाँ है रे? आओ जल्दी से, जल्दी आ, अपने बड़की जिज्जी बचाओ दादा। अब लागत है कि हम नाई जियब, अब तनिको भर उम्मीद नाई बचा बा। कौनो जल्दी ललकी दखिनैया क बला, डॉक्टरवा क बलावे। अब मरि जाब रे दादा, पेटवा मड़वरत है, जैसे पेटवा के अंदरवा इंजन चलत है रे बाप रे बाप। हे हमार जिज्जी, का भा हो, का होइगा तुहाँ, काहे अइसन पड़ी हो दादा, का भा आखिर बताओ। हे हमार जिज्जी, बोलो दादा। हे जिज्जी, बोलो का भा आखिर, काहे ऐसे कहरत ही दादा? आखिर बतइबू नहीं तो कैसे जानब? अरे हमार जिज्जी, छोड़ के जायो ना दादा, नहीं तो कैसे हमरे एक झोंक बतुआई दिना भर में। के संगरिया बैठी हमार जिज्जी, बोलो आखिर का भय? हे ललका, हे दखिनहा, अब हमार उम्मीद कम बा बहिनी, अब तो हम तोहरे सबके छोड़ के जाए वाली हन। लेकिन एक बात सुनो, ई बनवरिया दहिजरा पूत हमार एकदम करेजा खाए गई। अरे बहिनी, का हम बताई, रतिया के बराते जात रहा बनवरिया, बनवरिया हम्मे नाय ले गए, त चुप्पे चोरी हम गएन बराते। जेसीबिया से बैठ के पहिन ओढ़ के गएन, अपने झिनकुआ के लेके गए, पनीरिया के सब्जिया जैसे खाए, ओकरे कुछ देर बाद बहिनी, ऊ मेर पेटवा पिरान मरोड़ किए, अब वहाँ से भगते भगते भागेन, आएन घरे दादा। तब कहेन अब का करी, गरम पानी पियन, चूरन खाएन, नेबुओ पानी पियन, लेकिन ठीक नाई भय दादा। हमार एकदम हालत बिगड़त जात है। तोहरे सब देखे भाल्यो हमरे झिनकुआ के, अब तो लागत है नाई बचब हमार। अरे दादा, ई दहिजरा क पूत बनवरिया हमसे कहे ना जा, ना जा, लेकिन जनते हू हमार जीभ मानत नहीं है। एक बित्ता क जीभ होइगा है, पनीरिया क लालच हम भगते गएन बरतिया। अभी नाई जानत रहेन कि एतना हमार हालत खराब हो जाई। पता नहीं कौने दहिजरा पूते के नजरी लाग गए कि टोना लाग गए। अरे बाप रे बाप, पेटवा बहुत पिरात है। अरे दादा, या ललका दखिना ना हो, डॉक्टरिया में ले चलो, ले चलो दादा यहाँ से हम्मे, नहीं तो अब्बे हमार परनवा निकल जाई। ज्यादा लेट करबू ललका दखिनहा, तो तू अपने हाथे से अपने बड़की जिज्जी खुआई दियाबू, तो कैसे तोहरे एक घान बतुआईबू रे दादा। अरे ललका, अरे दखिनहा, ले चलो बापई रे बापई। आहा। हे हमार जिज्जी, ऐसन ना कहो जिज्जी। अरे तू हमरे के छोड़ के कैसे जाए सकत ही जिज्जी? हम तुहूँ ठिकवाइब जिज्जी। अब्बा देखो हम डॉक्टरवा के बुलाइत हन यहीं। अरे जिज्जी, ऐसन ना बोलो, ना बोलो जिज्जी। बहुत अब रोवाई छूटत है जिज्जी, तोहार हालत देख के। बनवारियो भैया नाई है घरा, अब काव करी दादा, कुछ समझ में नाई आवत है। हे जिज्जी, अरे ऐसन ना कहो जिज्जी, तू छोड़ के चली जाबू तो हमरे के दिना कैसे कटी जिज्जी, हमरे कैसे रही जिज्जी तोहरे बिना। और जब जानत हू कि हमार इतना हालत खराब हो जात है, मसलहा तेल मसाला खाए के, तो का करे, तू खाई लेत हू दादा, जानत हू तब्बो गटर गटर लीलत चली जात हू। अरे तनी अपनी जवनिया पे कंट्रोल करो हमार जिज्जी, ऐसे थोड़ा होत है। तेल मसाला ना खाओ दादा, जानत हू कि तोहरे गैस के बीमारी है तो नाई खाए के चाही। जब हम नाई कंट्रोल करबू जिज्जी, तो कहियो तोहार जान ले ली। गैस के बीमारी बहुत खतरनाक होत है, पेट फूल जाई। अरे ये दखिनहिया, अरे हम का तोसे बताई रे दादा, ऐसे कि हमार पेटवा जैसे कुंभा फूला है, जैसे बम दग जाई रे दादा, अब्बा पेटवा फाट जाई। अरे बाप रे बाप, जल्दी बुलाओ रे डॉक्टरवा के, हम मर जाब नहीं तो। हे जिज्जी, तू चिंता ना करो हो दादा, अब्बे लइके चलित हन हम, तू टेंशनवा तनको भर ना लिहो, बिल्कुल टेंशन ना लिहो। हमहू दखिनहा आइ गा हन, एकदम बिल्कुल हर चीज से एकदम दिमाग हल्का कइयो, नहीं तो और लदत चली जाबू। हाँ जिज्जी, तू टेंशन ना लो, ललका हमहू आइ गा हन। अब तोहार हमरे तबीयत ठीक करवाए देब जिज्जी, लेकिन तू टेंशन ना लियो। आवे दे बनवारी भैया, तब लइके चलत है, ठीक है? तब जी तनी आराम करो जिज्जी, ना आराम करो, ज्यादा हुकरो ना बोलो ना दादा, नहीं तो अब कुछ होइ जाई तो का जवाब दिया बनवारी भैया से। अरे ये ललकी, बनवरिया दहिजरा पुतवा लगा फोनवा लगाओ रे, कि तोर मेहररुआ चल बसिस रे दादा, चली आओ रे जहाँ भी हो, आवे लई चले डॉक्टरवा किहाँ। हाँ जिज्जी, लगाइत हन फोनवा, रुक जा तू, चिंता ना लियो, बड़कनू भैया लगे लगाइत हन फोन। हाँ हाँ, ललका जिज्जी, जल्दी लगाओ बड़कनू भैया लगा फोनवा, जल्दी लगाओ, नहीं तो अब हमार जिज्जी कुछ होइ जाई, तो हमरे जी नाहीं पावा जाई इनके बिना। हाँ हाँ, दखिनहा लगाइत हन, तू टेंशनवा ना लियो, तू टेंशनवा ना लियो दादा, लगाइत हन फोनवा। हेलो, हाँ, बनवारी भैया, कहाँ हो? अरे बाऊ, जल्दी आओ, बड़की जिज्जी के बहुत हालत खराब है, एकदम हालत गंभीर होन जात है। तनको लेट करबो तो जिज्जी हमार चल बसिहैं। जल्दी आओ, हे बड़कनू भैया, जल्दी आओ दादा, ले चलो इनके डॉक्टरवा किहाँ, कहूँ भी हो तो दौड़ते दौड़ते चला आओ जल्दी से। हाँ हेलो, काव कहत रे ललकी, का भा तोका मोटकी के, आय? का भा की, कौन चीज होइगा, कहाँ चल बसिन? अरे हमार बड़कनू भैया, जिज्जी कहत ही कि पेटवा में जैसे इंजन चलत है, घड़घड़ात है पेटवा, खूब हाँ चला है। जल्दी आओ, उनके एकदम हालत खराब है। कहूँ भी हो भगते भागत आओ दादा, जल्दी आओ, उन्हें डॉक्टर के यहाँ ले जा, बहुत जरूरी है दादा। अच्छा, इही खांती फोनवा लगायू, मटको कलिया बरतिया में कहन न जाओ, त चली गई। आ लील के पनीर के सब्जी, आ थरिया, आ 15-20 ठो पूड़ी लील के चली आइन, त इनके पेटवा ना पिराई त का मुड़िया पिराई? लीले में ना चूकिन। कहेन हाथी नंदनमा से कि आए ना बरतिया, लेकिन हमार बात ना, मरे द्यो, मरि जाए तो नीक होइ जाए, नास नहीं तो मरि जातिन तो छुट्टी पाए जातेन। इनका जीभ हाथ भर के है, जीभ कंट्रोल ना करे, जहे सुनिए पूड़ी सब्जी पनीर के बना है, तहे भगिए, एकदम से चाटू होइ गइन चाटू। धरो फोनवा, अब्बे आइत हन, चाहे मरे चाहे जिए। हे बड़कनू भैया, ऐसन ना बोलो, आए आओ, चलाओ, जाए दो बाबू, आओ इन्हें ले चलो, दिखाओ तनी जल्दी से। हाँ हाँ ठीक है, रखो, आइत हन, जाओ, अबे आइत हन, रखो फोनवा। ठीक है बड़कनू भैया, रखित हन। दखिनहिया, जिज्जी गोड़ा वोड़ा दबोर दे रे, सार वर दे, ना हो पेटवा सार दे तेल ओल लाए के, जिज्जी तनी सही होइ जा। हाँ हाँ ललका जिज्जी, काहे नहीं। हे जिज्जी, ला तोहर पेटवा सार दी ना, के जाने सही होइ जा। अरे दखिनहिया, छुइए ना दादा, छुइए ना पेटवा तनको हमार, पेटवा जैसा डब्बा फूला है, जैसा गुब्बारा फूला है दादा, तनको छुओ तो पिरात है, बहुत तेज पिरात है रे दादा, बहुत तेज मरोड़त है रे बाप, अरे दादा रे दादा। धीरज रखो हमार जिज्जी, अउते हुइहैं बड़कनू भैया। का भा रे मोटकी, का भा, का होइगा तोरे? दलिद्दर बसी रही ना, पनीर का सब्जी कब्बो खाए नहीं रहू, नास नहीं तो जितने तुहा खवाए तितने तू दलिद्दर बनी रहतू, चाहे जहाँ चली जाबू लील लेबू। अब मरत हियो, हम्मे परेशान करत हियो, एकदम से पागल कइ दियो। कहूँ जाओ कामे धामे, भगते भागो, इनका मटको हाथी नंदन खाती। हे ललका दखिना, चलो उठाओ इन्हें, लइके चलो, लइ चलो वहाँ। का रे डॉक्टर के देखाई, इनके रोज हैजामा माई पकड़े रहत है, रोज के रोज। या एकदम नास नहीं तो बहुत हरामीन होइ गई ही, एकदम से चल दलिद्दर, हाथ भर का जीभ है, जीभ कंट्रोल नाहीं करे तो ये ऐसे मरिए धसे। लइके चलो, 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 लइ चलो डॉक्टर के, सुई कोचवाई और का करी। भैया बाबू लोग, जिज्जी क तो आज हालत बहुत गंभीर है, लेकिन आप लोग आपन हालत गंभीर ना करा जाई। लाइक करे, शेयर करे और सब्सक्राइब करे ना भुलावा जाई। आई चैनल के नाम है नैन्सी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद भैया बाबू लोग।